हे हमारे जीजी, उ लुटौना जौन बाटे, उ सही कौनो बिटिया भगाए के लेके आए बा? हे जीजी, सही बात है? हाँ हो ललका, बिल्कुल सही बात है। अरे उ दहिजरक पुतवा सही एक ठो बिटिया भगा के लेके आए बाटे। और नाय जनती हो बहिनी, उ दहिजरक पुतवा ना अपन बहिन बिटिया अस नाय समझत, जौन गौआ के वहाँ परवा एक ठो नदियवा परत है, वही पिछवा जौन गौआ परत है, वही के बिटिया हुआ बहिनी, वही के, वही से भगा के लेके आए बा एक ठो बिटिया का। ओ ललका, गए रहन हम कि जाई देखी लुटौना कौन बिटिया भगाए के लेके आए बा। मने हाँ, सकल सूरत में ठीक ही, ठीक दिखत ही, लेकिन बहिनी जौन अउरी अभी बोलेली, बैठो ना, ये करो ना, वो करो ना, ऐसे कह के बहिनी बतुआत रही। गए रहन, मने बैठे उठे कही, बैठी रहन, बतुआन रहन थोड़े देर। हे हमारे जीजी, तब का वसे बतुआन रही हो तू, का वसे बोले रही हो हमार जीजी तू? अरे, इहे कुल पूछे रहन कि बहिनी काहे ई कुल करम करे गयू? अरे, तुम्हें सदिये करे के रहा, तो बताई देती अपने दादा माई से। डोली कहार चल के आए होती, इतना तू दीदे के चप्पर हयू कि भाग के चली आयू। इहे कुल बोले रहन बहिनी, तो जौन फटाफट जवाब दियत रही। का जवाबवा दिहे रही हमारी जीजी? अरे, इहे बोलत रही हो ललका। अरे, कौन कौन मेर बोलत रही दादा, हम तो बोली नहीं पाइत। ऐसे बोलत रही, अरे, मैं इनके से प्यार करती थी, इसलिए मैं भाग के चली आई और अपने मम्मी पापा से बोली थी, लेकिन वो लोग मेरा बात नहीं सुने, इसलिए मैं इनके साथ चली आई। अब बहिनी का कहे, ये दिल का मामला है, ये दिल का। अरे दादा, ये तनी खराब बिटिया, जाओ भला भे नहीं के हम ऐसे सरा झुकाई लिहन, ई कुल मेर बोलत रही। जा दादा, जेकरे घर के रही ना कि भागो, कैसन बिटिया पैदा किहे रहा। हे ललका जीजी, और हे बड़की जीजी, नाई जनतियो? अरे उ लुटौना दहिजरक पुतवा ना बहुत मारत बा, कूटी जाती हो हमारी जीजी। ई कुल बतिया तोहरे सब सुनबे नाई की हो। काव कहियो दखिनहा, वह मार खाथी, अरे वह कूटी जाथी दादा। अरे वह तो कहत रही कि लुटावन जी हमसे बहुत प्यार करते हैं, कि एक्के महीना में प्यार स्यार सब खत्म, मारपीट चालू होई गए। जाओ दादा, ये बपई कोर्ट मैरिज भी करे रही, और मारू खाथी। जाओ दादा, ये शादी करे का फायदा? अरे चार समाज में शादी ब्याह भय हुअत तो सब कहत सुनत कि काहे मारपीट करत है, तोहरे लोग काहे मारत है। अब महतरियो बाप से कहे तो कैसे कहे? अब इहो बतिया परत बा, केसे में कहे? अब खाए मार, करमवे वैसे किहे ही। तब का हमारी जीजी महतारी बाप के रायदारी से शादी किहे होती, तो महतारी बाप से जाए कहती कि मम्मी हो पापा हो, कैसन हमार शादी ब्याह कहि दियो, ई गति करत है हमार। लेकिन जब अपने मर्जी से करे हयू, तो कैसे कहबू? और अभी भाग के किहे हयू, तब जाई भी नहीं सकती वहाँ, तब भोगो बाऊ, जैसन करनी वैसन भरनी। हे हमारी जीजी, गए रहन लुटौना इहाँ, हमारी जीजी यस मारे बा, यस मारे बा ना कि दोनों अखिया कजरी जमी गबा कजरी। अरे हमारी जीजी, एकदम देखे दया लागत है। जीजी हो, नंबर दिहे बा हमें लिख के, कहत रही रोए रोए कि हमरे माँ पापा से बताई दिहो कि तोहरे बिटिया को बड़ा दुर्गति होत बा। और देखे दया लागत है हमारी जीजी। हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा, लगाई फोनवा कि ना फोनवा लगाई, कुछ समझ में नाई आता। ई कुल मामला में पड़े के नाई चाही हमारी जीजी, का करी तू ही बताओ जीजी। हे दखिनहा, हमार तो कहना ई है कि तू चली जाओ ना गाँव के मुखिया के लगे, बताए दे ऐसे ऐसे बात है, लुटौना बहुत मारत बाटे। और ये देखो सरपंच जी हमें नंबर दिहे, वो बिटिया गए रहन ओकरे इहाँ, ऐसे ऐसे बताई दिहो। खुद से ना लगाओ तू फोन वोन, यह कुल करो, पंच लोग फैसला लीहैं, वही सब पर पंचायत होई, वही फैसला लीहैं, वही लुटौना के समझाए बुझाए उठी कि लाए है तो अच्छे से राख, ना होई तो हमहू चल चलब, ललको चल चलिहैं तोहरे सथवा, ठीक है, यह करो। हाँ जिज्जी, इहे सहिए है, इहे करबे करब। हाँ, हाँ, चल चला जाए जिज्जी। चलो, अब गलती तो कई दिहे बा, लेकिन गलती के सजा इतना बड़ा है नाई कि लुटौना दहिजरा पुतउन का मारे। अरे लाई हिन तो अच्छे से राखे, अब कहाँ कुल चला गए? लाए के दाई तो बड़ा प्यार मोहब्बत देखावत रहे, अब ले आयो तब्बो प्यार मोहब्बत देखाओ, राखो संघरी। अब काहे मारत पीटत है? चलो जिज्जी, चल चलब हम। अहे जिज्जी, चाहवा पियो, सराई जात बा, जानियो। हाँ, हाँ, हो ललका, बाते बात में चाहवा सराई जात बा। चला, शुरू कर लिया जाए।